अरे ना से मोबाइल चलाइबा। अरे जान पा रहा हूँ तू। अरे दिमाग ना खराब कर यार, दिमाग ना खराब कर, मूड खराब है बहुत ज्यादा। अरे शादी हमारे नजदीक है, कुछ टेंट वेंट बुक कराओ, फिर प्लान तो करवा। हाँ, शादी करा, हमार तो शादी नहीं तय है यार, दिमाग खराब कर। मैं शादी ना होई देबो हमार। इतना टेंशन में बैठा, मालूम है, इंडिया आज कतरा रन रहते, इंडिया पाकिस्तान के अगर मैच होत तो आज का पूछे? अरे तुम इंडिया पाकिस्तान के बात छोड़ो, जब इंडिया नहीं तो ओकर बाद ना हमारे बिहाव ये टेंशन में आज देख लो, कुछ देख लो, मूड खराब है। राम बिहान बिहान हमार शादी है, तू टेंट वेंट अभी बुक ही नहीं भवा है, तो पता नहीं का करत हो। कहाँ चले टेंट के पैसा कौड़ी धरे आपको? अरे चलो बुक करा दे शनिवार का, चलो वही हो जाए, देखा जाए। अरे डाकू है डाकू, तीन के तियारा बतावत है। अरे बिहावा कर जाए तो हम करब का? का करबो? हाँ, अरे कम से कम लग बिहावा ना होई। अरे अब कौनो में लग गवा तो वही जाए दो, चलो अब काहे बादी में फिर इंतजार करे लगा है। हाँ। चलो, चलो, पैसा ना, चलो बुक करा दो। अरे डाकू है बैठी नहीं। अरे चलो देखा जाए ना, उधार भारी मिल जाए। चलो। चलो। अरे यहाँ खड़ा हो, कहाँ जात हो? ये हो? हाँ, यहाँ हो। रोको, रोको, रोको। तू घरों नहीं जाना था? कहाँ आयल है यार, पहली मरतबा। हाँ। आपको डाकू के ऐसे आई थे का? चलो देखो, आप बैठो तो है, वहाँ देखो। हाँ, नहीं। तू नहीं पहचाना था? हमसे क्या मतलब, ज्यादा हम रीत भात नहीं रखते। अरे चलो, हो जाए कौनो में यार। नमस्कार, नमस्कार। बैठो भैया, तोहरे तो बिहाव, तोहरे बिहाव है ना? बैठो ना, तू बैठो, बिहाव साले में ना। अरे बतवाओ पहले ना। अरे तुम बतवाओ, तुम का कहलाया है? का बात? तुम बतवाओ। यहाँ को रखा है, इसे यहाँ को बुक कराई नहीं। तो अंगारे वंगारे बता। का यार? अरे ठीक है। बतिया का? कै तारीख का है? राम बिहावा के सबेरवा है। हाँ, राम बिहाव सबेरे। चलो भाई। ये सामान चाहता थोड़े। थोड़े? अरे बिहाव लगावे के टेंट वेंट आऊंगा। अच्छा, टेंट। ये थोड़े एक बतावा था, कौन मेरा आदमी है यार? अरे अच्छी बात करो। कापी पे लेबो तो बताई कि ऐसे लिख लो सामानवा। बड़ा, बड़ा रखे हैं। दुनिया लागे तो ज्यादा पावर है। अरे वैसे भी लिखा करत है मनई यार। अच्छा, अच्छा। ऐसा है कि लिखो सामने। बताओ। वो तड़का वाला लगाई दियो और गल्ली ओकर। लिखो। गल्ली में लागी, गल्ली में तड़का वाला लागत। लोहा। अरे कई फीट गल्लिया है? कई फीट होई? अरे गल्ली को हम तो ना पता था, जैसे टेंट चलाओ यार, गल्ली 1 फीट का हुआ था, ऐसे सीधे सीधे लंबा लंबा चला जाता है। और हमरे सबका 5 फीट का, 7 फीट का, 10 फीट का, वो गल्ली बनावा जाता है। तो वो टेढ़ा टेढ़ा तोरे घर गल्लिया कई फीट है? वही 3, 3.5 हाथ। हाँ। हाँ, हाँ, 5 फीट। हाँ। अरे, 5, वैसे जान लो करो। हाँ, गल्ली होई के बाद जान लो। और वो कह देते 60 बाई 60 के टेंट कह दे भाई। 60 बाई 60। हाँ। तो जान लो, हियाँ से वहाँ हुआँ तक के। सुनो, सुनो। हाँ। 60 बाई 60 में यहाँ तुका पार्टीशन दे दो। आधा मुसल्ला कहीं, आधा हिंदू। हाँ, हाँ, दोनों में रही। दोनों में रही। इतना दिन बाद बिहा है तो सबका खवाई दी। अरे बकरा तोहरे तो ना है? हाँ, हमारा है। 10 बकरा बुक करवाया, कोनो हल्कम देखो। अच्छा, अच्छा। तो 60 बाई 60 टेंट होई के बाद जान लो। टेंट 60 गुणे 60। पाँच ठो कुर्सी कह दो। पाँच ठो। सब खड़े खड़ा खइया ना। हाँ, और अच्छा, बैलवन वाला रही खनवा का? हाँ, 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 जान पाए। ए, लेकिन कहाँ? जिरौआ बढ़वाओ। एक काम करो भाई ना। हाँ, बताओ। जिरौआ बढ़ाई लो। 50। सीधे 50 नहीं बोल पावत है। अरे, उतना नहीं दिमाग है ना। हाँ, और बताओ। और वो दे जो कपड़वा जिन बिछावा जात निचवा। कफन वाला? नहीं, निचवा जिन कपड़वा। कफन वाला कौन है भैया? मैट वहका कहा जात है, जमीनिया में जौन बिछावा जात है। हाँ। अब जोड़ कई बंडल रही? चाहिए दिया वो टेंटों के हिसाब से। गोलका मेजिया ना लिखवाए हो। हाँ। 20 बंडल करे दी थे मैटवा। अरे पैसा तो हम एक दिए थे। और गोलका मेजिया? लिख लियो। का कहो? कुछ ना कहे, लिखो। गोलका मेजिया लिखवा दो, गोलका मेजिया। दो ठो लिख लो भैया। हाँ भाई, को और? और गजरे नहीं लिखवायो। ला कमाई पैसा। अरे पैसा तो देबे कर। नचबो हमें। कैसन कंजूस आदमी ले आया यार। अरे अब का लिख ले भैया, लिख ले, दो तीन ठो फूल लगाई दे। खोल ना रहत है, पन्नी रहत है खूब बड़ा बड़ा। हाँ, वह बने। हाँ। अब जोड़ कर रुपया बच गया। बस अतने सामान बा? अरे पहले तो जोड़ा बाबू यार। अतने सामान का जोड़ी यार? तो डब्बा कर पहले। तुमको डब्बा दिखाते हैं? डब्बा दिखाते हैं? अरे तो का हुआ? का कहा थे, का? डब्बा ना कहा? अरे डीजे, डीजे। तो ये मैं डब्बा ना डीजेवा। पहले, पहले वो का? कई ठो री चाहिए? डीजे कुल बांध लियो। कुल? हाँ। बराती में ले चले पड़ी ना वहाँ बजावे। अच्छा, बराती में ले जाए। हाँ। हम तो जानी नाच वाच बुक कराया। ना, ना, बराती में। हाँ, बराती में, बराती में। देखो, डल्ला फल्ला पनल आजकल आयो। पिकअप वाला है, पिकअप पर बड़की वाले। बड़के पिकअप पर? हाँ। जोने पर वो गोंडा वाला लादे रहा? हाँ, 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 बस, बस, बस। अच्छा, अच्छा। अब यही पैसा दिए, यही बतिया करो। अब भैया अगर ना बाज हो भुट्टी भुट्टी करे, तो उनका भैया को सरवाई दियो। अब कहूँ बाज गवा। हाँ, तो पैसा ले लो। पैसा ना ले लिया तो डबल पैसा लेबे। तो पहले जोड़ो तो बताई। सुनो, कान खोल के। हिसाब से जोड़ो, क्योंकि हमारा तो हर बैठ गया। चलिए यार, पैसा 60 बाई 60 के। ए, तुम्हारा 1500 दिए बोला। यार, ए, रुक जाओ चुप, चुप, चुप। रुक जाओ, अभी बात करो, उधर बैठो, वहाँ बैठो, वहाँ बैठो। पहले रुक जाओ यार, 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 अरे, ये सुन लो यार, किराया। पहले। हाँ, आया है, रुक जाओ पहले, बैठो। ए। तो हम का करी यार, तू 1500 राख दे तो यार, 3-4 दिन से किराया है, कोनो बात नहीं। बैठो, अरे, किनारे खड़ा। हाँ, बात है। पहले देखा, चुपा यार, तू खड़ा हो यार किनारे। ना, ना, यार, रुका। काम अगर अरे, पहले सुनो यार, 60 बाई 60 का है। हाँ। 6000 रुपया। और गलिया का 5 बाई 6 का है, माने 5 बाई 60 का है, जानते हो? ये होइगा 12,000 रुपया। अरे, बहुत रुपया बताएगी। और कुर्सिया का है? ऐसा है। कैसा? एक एक ठो ना बताओ। हाँ। टोटल जोड़ के बताओ। दे दो 30,000 रुपया। कितना? 30,000। ये तो दिया का, हम 30,000 दे दी। ये? तुम्हारी था 30,000 में, 30,000 का सामान है। मेरा आदमी। ये आ गई हो। बहुत रुपया बता दियो। भैया। अरे रुक जाओ तो। अरे, ठीक है, चल, चल। हाँ, हाँ, बुक करा। या, या। मोटरसाइकिल पे। चला, या। अरे, जा। या, हल्ला ना हो, या। हाँ, बुक करा। बुक करावा कि भागे आया? वही पहले बताई दियो। अरे, 30,000 रुपया हो यार। अरे, कुछ कम ले लो, कुछ कम ले लो, वही पैसे दिखावा। ऐसे पसीना गाड़ गाड़ के देखिए, रुपया बता रहे, पसीना 30,000 बता दियो, हाँ, बस है। लपोटा मारब के हिया जब तक वहाँ ऐसे अच्छा, बैठो, बैठो। एक जीरो, बैठो, एक जीरो और बढ़ाई दी थे बस। ओ, एक जीरो बड़ा घटावे का, जीरो बढ़ावे का। अरे कुछ चल भैया, का कहा तू? चल यार। अरे कुछ कम लगा अरे बुक करा ले। यार। बुक करा ले भैया। 1500 लाई देबो तुम। देखत हो, आयो करकस कह दियो ई में है। करकस का यार, ये सब जोरे का बोलत है यार। हाँ, नौटंकी हम ले जाए, जाओ। चप्पल का चप्पल उल्ट जाओ। आयो भैया करकस कह दियो, एक बुकिंग ना हुआ था। 1500 के बाद अपना ये। जाओ, हाँ। जाओ, बाद में ले आओ। हाँ। जाओ, जाओ। करकच कहीं करे, क्या ना कहाँ से करकच आ? ए, और बुकिंग करावे आए रे, एकदम उल्लू समझा है।